अब ले यार, आजा लाइन से 440 वोल्टेज करंट दे हो। तू गुलकी एस कहाँ घुसर दिया है, हैं? चल, हेमू आ। हेमू, चल, चल। का बा, खजुआत है का? ओ, मतलब का होती, तोका इनके गोड़, हमार गोड़ ना दिखाता है? अरे गर्मी, उहुहु। सार नलों से पानी जैसे सूप निकला था गरम गरम। अरे यार, इतना खजुआत है, कुल का करी? अरे यार, लागत है ये गर्मी निपुर गया सही से ही अब। अरे खजली त ना होइ गया है बे? अरे नहीं यार, अनहोरी होइ गया है बहुत गर्मी के मारा। देखत है, चुनचुनात है। एक काम करा, गर्मी भगाओ, कुछ जुगाड़ करा यार। ना हो तो लाठी लेके खेद लेवा जाए। केका खेद लेबे? गर्मिया का का पता, डर के मारा भागिन ले। उहे लठिया तोहरे देख किसुआ डाल देइहैं गर्मियों। बता, बता, तू गर्मिया खेद लेबे। हे सूर्यदेव, अरे कुछ तो मौसम चेंज करा, नहीं सब ये गर्मी निपुर गया सबके हो। ना, सूर्यदेव से कहा है, या तो ठंडा मौसम करे, या तो एकदम से आग बार दे, निपुर जावा जाए। अरे यार, इतना निपुरत ही कम है, ए कुछ जुगाड़ करा यार। इहे रुका, आओ, चल बे चोन्हरवा उठ। ओहो। मैं तारी हो भाई। जाती है थोड़ थोड़। शाबाश। जोर लगा के। हैया, चले थे? अरे यार, थक गए। अब ले हाँका हो तू सब। जा तो आ, दूजे पारी आई है। हाँ। गर्मी जाती है ना अब? हाँ, बड़ा आराम मिला है। ले अब तू। हमें कुछ जुड़ान। ए, पका में हमें कहीं के चक्कर आवे लाग यार। अरे, इतना तेज हवा ले है तब यार। अरे यार, चक्कर आवत हवे। ए भाई, ए, का कहिन जाए यार? अरे का करबे अब, गर्मी हमका लागत एकरे ज्यादा लाग गा। ला पानी मारा तो। कहो, हे। हाँ। पानी ला दी नहीं, मुँह में मारा तो। एकदम पगले का यार तू? का बात है? एकरे मुँह पानी मारे के रहन है, अपने मारे चला है। अरे तो ऐस बताओ ना, इनके मुँह मारे के है। जा जल्दी लेके आवा पानी फिर से। वाह यार, इतना मेहनत से लाए है, कैसे हो? पता ना का होई गया यार, एकरे घरे वाले जान जइहैं हमरे तोहरे साथे रहन ना, बिगड़बो करी है। तो अलगू? होशाते ना है यार। ओए अलगू। भाई, का वो भाई? पानी मारे गा यार, तबो ना होश में आवत है। कहो अलगू, ए अलगू। अरे यार, कुछ होय तो ना गवा। इनका हमका लागत कुछ भा ना है ने। तो इनका नंबर है, परौता मारे ना, तब ये जान बेहोश भा है। कहो भाई, अखियाँ खोले रहना। नहीं तो यार। अरे यार, खोले रहने यार। अखियाँ दोनों बंद है यार, पता ना कहाँ से खोले रहन। ये इस तरह ना उठी हैं। तब? एक काम करा तू। हाँ। जा बढ़िया 10-15 फीट के बांस लाओ, जो कैनी एकदम मजबूत रहे। अब हाँकी। अच्छा, होश में आई इनका हो, हाँ? ये ना हाँकी कहीं है, तू नाटक करत है। नहीं यार, पनिया मारे तो होश है। पनिया तो हम कब्बे मारे तोहरे। कब्बे मारे है? और का? ठीक, कैसे भाई पानी लागा है फिर ये सब? चला। दे दे परौता, हाँ, का है अब? चला। तेज तेज हाँकबे। जनाता ना है बा यार। अरे, त अकेले हो, कैसे हाँकब? हुईं गोल गोल नचाए यहाँ बस। ऐसे गर्मी ना जाए यार। तब कैसे जाए? कुछ हो जुगाड़ करे के पड़े हमका तोहका। अब का कीन जाए बे चोन्हरवा? अब जितना हमरे दिमाग रहन उतना करी। आ गई हमरे दिमाग में। कौनी की? कौनी की ना यार। हाँ। आओ चला तू हमरे साथे। अरे गर्मी। का बहन जी, बेना हाँकत यहाँ? अरे तो हम कहत हई गर्मी लागत है, बेना न हाँकब तो का करब? अरे तो पंखा चलाइ के पंखा क हवा ल्या। बिजुलिया है जौन पंखा क हवा लेबे? और के है तू सब? अरे हम ही जेई, ओहन लाइनमैन। तो का करे हियाँ आया है? अरे बिजली चेक करे आए ही। अरे तो हम कहते जहाँ बिजली खराब है हुआँ जा चेक करे ना, हियाँ का करे आए बाटे? अरे हियाँ चेक करे आई तोरे घरे मा कि कहूँ कटिया मार के तो नहीं चलावत जाता है, फर्जी कनेक्शन तो नहीं चलावत जाता है। बतावा हुआँ पावर हाउस साला लोडे नहीं लेता है। अरे हम कहत हई बिजली अउतिन ना है ना, तू बतावत हा कटिया चलउबे लगाए के, मीटर लाग है उही में बिल आवे, हम सब जमा करब, लाइट ढंग से अउतिन ना है ना, चला हमका बतावे हियाँ तू। हाँ तो मीटर में जौन बिल आए बाटे ओका काहे नहीं जमा कीन गया है 20,000 रुपये यार? ना जमा करब, गर्मी में इतना परेशान होती, बिजली ढंग से आवत है जौन बिल जमा कई देई। ए, एक काम करा हो, ना जमा करिए, जा केबल काट दे। काटा केबल, काटा, देखी कैसे काटा था केबल। मारब गोड़ हाथ टूट जाई, इहो जान लेहा तू। जेई साहब, हमका गोड़ ना तोड़ो। अरे यार, तू डरात कहाँ है यार, हम तो वही। अरे तू आ, मेहरारू बहुत डराई, जानत है ना। हम कहत हई लाइटी तक तू ऐसे परेशान है, आवत ना, सारा सारा दिन रात भर ना आवत, ये बेना हाँकत है, जौन आधा घंटा का आवत, ये चला तू सब काट ले, उहो ना आवे। हाँ, तो वही आधा आधा घंटवा के जोड़ के इतना बिल आए बाटे। जब तक लगातार लाइट ना आवे लागे, तब तक बिल एक ना जमा होए। देखी जौन करे खो कइ ल्या तू। चला काटा लाइन तो बताई थी आज हम। चला, मेहरारू के मुँहे ना लागे के चाही। तनिक बेनवा खवा ले ली। अरे चलते हैं ना भाई, दो पोली लगा दिए, सही हो जाबे। लाइन काटा आए हैं गर्मी के, एक तो वैसे गर्मी बिना मारत ही हम सब। कहाँ हवा ना आवत है बे? उल्टा चलावत है तो हेमुर हवा मरबे करे। अच्छा, उहे कही यार, हमरे कैसे बहुत तेज हवा लागल। सीधा मारा आगे जाए। चला। अरे, तनी दूरी रहना, निचवड़वा प्लेन होई के चलावत है। अरे, वही रहा। का लखत आ सही। अब तू चलाओ जल्दी, जाबे, जा जाबे, जा जाबे। गजब यार, गजब यार। क्या बात है? इहे जुगड़वा पहिले बताए दे होते। अरे तो भाई, ले चलो चला। ले जाबे दौड़ के, ले आओ। ए, अब तू जा। अबे। ए, ओए! रुको पहिले। का बा? कहो। हाँ। कहाँ जाता है तू? अरे तू इनका, तू जा। तोका घरे जाए कहे हम? तो? तोका पंखा चलावे कहे हम, समझे? वैसे हम बेहोश होके नाटक करता है, यहाँ पंखा चलावे के भागता है। अरे तो मेहरारू माँ बोलावत है तो का करी? एक काम कर, जाया बाद में चला, पहिले पंखा चलावा, हवा लइ लेबे, कुल जौन आटे जंगरे चोरउबे। चला। ए! कस भौजी, बेना हाँकत अहा, पंखा उंखा नहीं चलाए अहा? का करे भैया, ई दहिजरन के नाते लाइटे वाले के ना देखात नहीं, दिन में लाइटिन काट लेंगे, बेना ना हाँकी और का करी, केतना गरमत है। अरे भौजी, लाइट वाले के हमा कौन गलती आए? आपे गलती ना देखत जाबे जौन आटे। हेमन हमार का गलती बाटे? अरे गलती साफ साफ ही है, चार चार ठी कूलर चला ले जाबे, दू दू तीन तीन ठी एसी चालू कर दे जाबे, ओवरलोड दे दे जाबे। हुआँ जौन आटे साला ट्रांसफार्मर इतना गरम होइ जात है कि ओका बंद कइके फीडर ट्रांसफार्मर ठंडवावे के परत है। तोरे अखिया मोतिया बिंद होइए बा का? हमार घर देखत बाटे, टुटई टपार अखी मड़हिन बा, हेमन चार ठे कूलर एसी कहाँ लगाउबे आए? अरे आप ना लगाए हैं, लेकिन गौना भरे में 10 घर होइहैं कम से कम बना ठना, वो तो लगाए न बाटेन। त गौना भरे ठेका ली नहीं का? हमरे खिए तो बिजुली देख रहा उनका। अरे त अकेले कैसे तोहरे खिए चली आए? आए तो तरवे पकड़ के ना लइटिया। कैसे अकेले हम बिला जमा कर दी थे? कहाँ जमा है बिल? कहाँ जमा है? हैं? आप देखा बिल कितना बाकी है, ना जमा करत। 15,200। कहता है बिल जमा करना, नहीं तो केबल काट अरे, 15,000 बा, ठीक बा, इतनी गर्मी पड़ती बाटे, कम से कम 30-35 हजार होत तो कही था, हाँ, बिल बाकी बा, 15,000 का कौन बिल होत है? हैं? 15,000 रुपये ही ना बाटे, हैं? बताओ, सरकारी रुपया तुसे ऐसे जौन आटे रोक के बैठा रहत है। आगे जौन आ जहाँ बिजली बनत, कोयला सोयला मंगावे के पड़त है, सब पैसा दे के पड़त है, तब बिजली आवत हियाँ तक, ऐसे नहीं आ जात। हम का दे 15,000 में आ जाए कोयला वोयला? अरे यार, हियाँ हमका ढेर के बहस नाई करे का, एक काम करा, जाए तू केबल काटा। ए, अगर हम केबल काटे ना, ये बेना हुर दे भी हो जान ला, ज्यादा दिमाग खराब करबे तो। चुप मार के यहाँ से निकल जा यार। अरे ऐसे कैसे निकल जाई? पूरा गाँव वाले इहे कहता, कहाँ जाई हमसे? जहाँ मन के हुआँ जा, का हमरे घर में मिला बा का तोका? कहती जय साहब। हाँ। ये गाँव में मनसेधू ना है का? अरे सब जान जान मेहरारू का आगे कह देते न यार। जानता है सारे ना, सब नामर्द हाँ। ये इतनी गर्मी ऐसे पड़त बा, मूड खराब बा, यहाँ बाटे केबल काटा है। चलो ठीक है, तोहरो हमने ओकर जान ला दर्ज कर लेते, ये नाम पे एफआईआर होए। जा, हम तो कहती जय साहब, हाँ। अगवा वाले खंभा पूरी लाइट ये काट दी। शांत रहा, एक काम करत बताई। अब गर्मी ना लागत है। हाँ यार। ये चल भाग। का बा हो? पंखा चलाओ भाई, वो भाग लिया है। अरे यार, अब संध्या का व्यवस्था करे तगड़ा ठंडा वाला। अच्छा, आवा। आवा भाई तो। एमे बर्फ डाए है का बे? और का? अरे यार, देहिया बड़ा धुआं निकलत है, ऐसे लगत है। आवा तोरी गर्मी के ऐसी की तैसी। का हो, ऐसा ना हो, गर्मी और ठंडा मिक्स होता है और सबके लिए कालरा पकड़ ले तो। अरे यार भाई, गर्मी लगत है, गर्मी दूर करे होए थे। बस वही का तुसे करता है? तोका देखात नाहीं ना का, हैं? नहीं देखात, आप पन्नी टांगे या वहाँ पानी भरे या फिर छेदे या उस नहात जाता है। हाँ, बता, बता, इतनी गर्मी पड़त है, दिन में लाइट ना रहत है, तो का करी, कहाँ से ठंडाई हम सब? अरे तो यार, लाइट कैसे रहे, जब बिले न जमा करिए सब तो लाइट ना रहे। अरे यार, बिल ना जमा करता, कम से कम गर्मी में लाइट दे चाहिए, मनई मरत है गर्मी से। अब के है तू बड़ा उखाड़ू दिनेश पूछत है? हम ही जौन आटे जेई एहन लाइन मैन। अब ले 11,000 लाइन से 440 वोल्टेज करंट दे हो। आ हा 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 हा। तू गुलकी एस कहाँ घुसर दिया है, हैं? चल, हेमू आ। हेमू, चल, चल। का बा, खजुआत है का? ओ, मतलब का होती, तोका इनके गोड़, हमारे गोड़ ना दिखाता है, हैं? मारे के इनका चाहे तो तू हमरे गोड़े मारता है। तू तो नेपान है, एकदम अगुआ दता है। लफ के का करी बेल्ट? तुसे जान ला, एक बिजली अधिकारी के मारता है ना, बहुत जान ला महंगा पड़े तोहका से गई। कई किलो? का कई किलो? जौन का तो महंगा पड़े। पावर हाउस से पूरे एरिया के ना लाइन कटवा दिन तो बताया। दोबारा बोलबे ना, जोड़ावे, जोड़बो न करब तो कबो। ये मौके पे वो वसूल लीन जाए, जौन कटवाई है फिर। हाँ? यहाँ एक काम कर। हाँ। जा पहले लेके आओ खरका, आग लेके आओ, ये बात बताई। इनका समय हम निकोल लेबे, ये कहर की हम। बतावा तो दिन में लाइन काट देवे सब ने। बतावा सारी मेहरारू मनसेधू गर्मी के मारा सब बहरे का अथी बैठा खड़ा होता है, फुर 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 बेना हाँकता है। अरे तो का करे, इतना ओवरलोड चलावत जाता है, ओका ना देखा। कौन ओवरलोड चलता है बे? अरे हटा यार, पहले तू बताई। देश ना हमार गलती ना है, ना पूछ। हमार कहो। हाँ। तू सब हमें से अकेले यार मरवाता, मान ले बाद में हम अकेले फंसी तो? हैं? तू मरबे यार की? अल्लाह, हमारा ओसरी आई गया है। का देखत है? हमका छोड़ दे भैया, हम तो तार का काटी छोड़ दे, हाँ, का छोड़ दे? हम तो तारे काटी जोड़ित, तू तो पिलास लेके ज्यादा काटत है, तू ज्यादा काटत है। हे मुड़ा, हे मुड़ा, हे मुड़ा। हाँ, ये रोप, ये रोप। तू सब लाइट कटबे, मार बे। पतरकी हो, मुड़ खींच। मार। अरे, गोड़वा के हटाता बे, हाँ? गोड़वा के हटाता। भैया, जिन मारा हमसे, तोरे हियाँ लाइट 24 घंटा दे। पहले ही बता, तोहरे मारे नहीं मेरे, हमरे मारे का आते? तोरो लाग का? हाँ। चलो ठीक, पट गया है, हैं? मतलब जान के ना मारे हम। ए भैया। हाँ भैया। मारा जिन यार। तोरे हियाँ हम लाइट जान ला 24 घंटा देबे। 24 घंटा देबे? हाँ, 24 घंटा लाइट रहे। लाइट रहे ना? हाँ। हाँ, नहीं बता, पता चला हियाँ का कहते 24 घंटा भेजवाए दे तू। ओका हम हिलावत पड़ा रही, एक टनन, टनन, टनन करत। खोल दे यार। ए, खोल चल, दे खोल, यार। खोल इनका, खोल, जाए दे। जब सारे खोला तही तो का होती हाथ जोड़ता है, हैं? खोल जल्दी। सरकवासी गांठ मारे रे, खोल। हम तो कहते हुए पिलसो लगते एक एक जने यहीं अंगुरियों में धर ऐंठ दी तैसे। अरे नहीं भैया, हमरे से एक लड़किया बच्चा है। जे तरवा ऐंठत है ना? हाँ। अब का ऐंठ बे, खोल देन तो। निकला। चल भाग यहाँ से। अब लाइट ना आए ना? हाँ भैया, एको दिन ना आए। तो? चले ये फिर, रुका रहा।